हाय रे, सास पतोहिया जोन एस लड़त बाटी, एस लड़त बाटी, के इनसे दू जने से नीक तो हमारे बूढ़ा बाटिन। चली गई। सब कावला जे लावत कोट। आवा लेहे जाते, कह दे सास पतोह में झगड़ा भइन बा। इहो कौनो सहूर आटे? जौन आया जनी हमरे नंद, मोहरक लगे आम खाए के बहाय दे, ये कौनो सहूर आ इनका? अबहीं हम बोल देब तो हम खराब बन जाब ओकरे लिए। अबहीं चलते ही हमें अम्मी के बताई थी और देखाउब लाई के। और जौन इतना हियाँ मोहरक लगे कचरा कइ के चली गए बाटी, ये सहूर रहा, ये करत हुई है ससुरवा में अपने। चलते ही बहन इनका बताई थी। आ देख नहीं तो। का भा? देखा, ई कौनो सहूर अटे? मोहरक लगे आम खाए के बहाय दे यहाँ। के बहाय रहा? और तोरे बिटिया जौन आए हैं। जब हमार बिटिया बहाय हैं, का कथा बिना बाटू बाहर, बहाय ना सकत है? हम मानते ही बाहर के बहाय देबे। हाँ। ई कौनो सहूर अटे? अरे मान अब ई है, हम करे होई तो कहते को आए है ये सीख के अपने नैहरे से। अरे मान ला हुआँ खाए हैं, तुहीं लोग आए हैं तो तू बाहर, बाहर ना सकत है, कथा बिना बाटू। अच्छा, हम ही बिना ही। अरे, कथा दिन भर साफे करत रही नौकर उनकी। करबू ना तो लगबू। हाँ, हम तो ना करब, वो नहीं करवावा, हम बहू ना करब, और खाए बहा दे। वो बहा दे, बहा दे, हमें तरफ घर में जा कुरे जा। तो जा कुरे देते नहीं, वो नहीं साफ करी है। चल, जब यहाँ बतावा। बिना चार मना यही है, बोली है, कह दे का करी। हाँ, का करी, जोन तक कथा बिना बाटू ओकर करा। सुअर बारह ऐस बना रहा है, वो ज्यादा सही हाँ, तो बहावा। हम जाते ही आप देखा। का देखब ना, का आज चमार चल बाहर, ना ठीक है ना, के जंतु ना। अम्मी हो, का? तने चार ठो आम खाए फेंके रहे, भाभी कितना बोले, तुमको कुछ बोलू का? ए, का बाहर बटो, बाहर बटो ना सकत नहीं, उनके पास हम तापे लाग रहा था। अरे देखा, दू तीन ठो हमें खा रहे, बाहर दिन तो इतना बोले थोड़ी ना चाहिए, तुम बोले हो तब हम चिल्ला। आज बोले, हमका कहत नहीं कि हम बाहर यहाँ, हम कहे कि का ओकर बाहर ना सकत है, एक मनई बातें करे। अब देखा और बोलत यहाँ जा, उन्हें सुना। करिए ना कैसे, जो उनका हम झोटी उखाड़ लेबे, वो का समझी? पतोह है, पतोह है कि ना रही है। देखा, जहाँ इनका सब निकला हो। का बा चाची? चार ठे आम खाए के बहाय दिए थे, उ बिटिया आएगा, हाँ। तो उनके बहुत पसंद आप बाढ़ा बा, इनका हम का करी? अब का बताई, ई तो कोनो बात ना बा, आम इमली खाई फेंके रहन, मने का तो का बहाय के, बहार दी, हमें बहार दी। परसों तो आपे में जाती हैं। ये नजर हंसने सीखी हैं। इनके वैसे सहूरे बा, मने इतना बहन बेटी के साथ इतना करे चाहिए। कहा ना, वो बड़ी बेइज्जती बात है, कहीं लाज लिहाज है ना, ये नजर हंसने ये करे हैं, ये आवत इनका सब दिन रज बहारे बटोरे को निकले पेड़ होत है। अच्छा, इनके इहे सहूर तो अच्छी ना लागत इनके सब जने के। मने का बहन बिटिया आए बाटे, उनका तनिक चार दिन खातिर आइन बाटे, उनका मने का तनिक बिस्तरा खटिया मचिया बिछा दी, आमे इमली तो आ फेंक देबा के फेंक जब से आए बाटे तब से मुँह फुलाए यहाँ, फुलाए यहाँ, इनके न लाज है, न लिहाज है। अब कोनो बहाना ना पाए, आमे के पाए। हाँ। हाँ, और ऐसे जैसे एनो जात है ना, ये रंग के भौजैया ऐसे करत है, वो सीखे बाटे। जो सीखे वो करी है। जे सबसे जो भी आई गया बाटे। न लाज है, न लिहाज है, एकदम बेशरम हो गए हैं। सब करे हैं, ससुरे में सब कई लेबू। ये सब जने नैहर कुछ आके देखे ना आए हैं, वही आवत है लड़ाई। ई तो बात सही कहत बाटू। जा तनी समझाए उमझाए दे, दू दिन खातिर आए बा, नहीं चली जाए रिसियाई के। आ होबे करे का, कहिए छौनी छाए रहे। चला, मुँह धोए के आते, मुँह समझा दे। हाँ, चला आओ देखो। जात बाटे। अब केन बना लेबा अपने उनके बिना और अपने बिना, उनका सब एक बिल्कुल ना देबा। बहुत खा खा मोटाई आते ही। का बात है, बार बार, बार बार, बार बार लगा दी है। बनाओ। का भा हो, तू केस बमकी बाटू अपने घरा? का बा दीदी, कुछ ना है। देखा, बतावा, मुहारक लगे खाए काम बहा दे, ये कोनो सहूर अटे उनका? ये हम बोल दिन तो हम खराब बन गई। बतावा, ई सहूर है उनका सबे का? तो बात सही कहा बेटवा, ये घर के जितनी बुढ़िया बाटी ना, सब ऐसे बाटे। हमरे बूढ़ा ऐसे चाचा रात रात उनके बिटिया आए अरे ना। भगवान, इनका पूछा भी नहीं, ऐसे जब से मतलब कह दे ना, अब ये घरे, वो घरे, मरिया ऐसे मार कह कह के बहा रही हैं। अब हमका कितना बदनाम कर रही हैं, ओका हम ही जानते हैं। ई तो बात सही बा, हम और नहीं कहत रही नहीं, जानू दुल्हन, हमके का भत आती, का बेटी जो हमरे बाटिन पतोहियो, हमार बिटिया अब मुँह निकाल ले है बाटिन। अब उनके बिटिया के बने के जे खवाए, हुई मुँह निकाल रहे हैं। आवे दो चार दिन खातिर। हम तोहरे लगे आग लगाए पहुँच गई। हाँ, ऐसे हमसे कहत रही हैं। उनका देख ले, अब के कहा है, अब ही उनका हम चलते ही बताई थी, जो ने हमका नाई लड़ू उड़ू जिन, मगर इतना जाने रहा, ऐसे तोरो बूढ़ा बाटे न हमें। बुढ़िया के साथ खियाटे, हम का बताई, एक का कहत ही, इतना गंदगी फैला रहे हैं, उनके गलती ना देखत ना ही हमारे बस। एन बुढ़िया जैठी बाटे ना, सब ऐसे बाटे, का तू ना इनका खून खान दे बराबर कर देना, सही हो जाए हैं। हाँ, उहे कराइन के पड़े। का करी? हाँ, बस का कहत ही, बस सबका गलती मन से, वो गलती है हमरे सबके दिखाए। चला ठीक है फिर। चलते ही हम अभी भिंडी तोड़त रहे हैं, हम कहे अबकी बना ले, देबो ना कर, खाऊ भी हम। सही कहा बाटू, बना लू दू ना तो पता चले इनका। हाँ, ना ठीक है। जब दोनों जने, दोनों परानी बना के खा ले, देब नहीं। हाँ, मगर बताओ जिन अपने बूढ़ा से हम आ रहे हैं, हाँ? हाँ ना बताओ, ठीक है, तो नाम ना आए करते। ठीक। देखा तो मार है ना, लाग गई ना, मार, हुआ है, भाई, पत्नी। अधुराए का उपाय? देखा तो मारे माछी नहीं आएगी। का कही एका? का हो चाची, अमावट डाले बाटू का? अरे देखा तो हमार माछी हमें आई गई, मधुमक्खी और बताइए। अच्छा हाँ, तबे तो पतोहिया कहती रही कि हमरे अम्मी आम बीन के लावत ही, मगर खाए बिना हमका एको ना देती, अमावट गारत बाटी। अब जेतना रहे ओतना खाए खाए, ओकरे रहा कि रहे डाल देत ही तो मान ले बरसात में चटनी सटनी रच के बनैले। वो तो कहत रही कि हमरे बिट्टी आए बाटी, हम हई दे देब, ले जाइए, देखिए आम ओम ना आए हो। ले, चार ठे बिजली खाए के बहा देत, उनके पानी में पड़ गया है, ये जौन आटा दे देंगे, इनके लागे। कहत तो है रही हमसे। का बा? अच्छा, ये बताओ, तू पूरे गांव जाए के गोहार के आऊ? वैसे सहुरवा ही है, का करी? कौन सहुरवा? चार ठे वहीं बहाए दे हैं यहाँ। तो ओकर बिना तो तू जौन आटे नाचत कूदत तो का करबू, पूरे गांव गोहार लगा तू अब जौन आटे बिटिया के दे देबू, हम अमावट गारत है, इमे तोरे पानी पड़ा बा। अच्छा, ही बताओ हमका। हियाँ कहू, हुआँ कहू, फिर जाके एनहु से कह दू। हे, हमसे कहाँ कहीं बहनी, तू तो हमरे ऊपर झूठे इल्जाम लगावत बाटू। आज हमसे कहत ना रहू। अरे बहनी, केतन देखत बाटू चाची, ऐसन बाटे, हम तो जानत ना रहे इनके, हम झूठे कहत बाटे, तो से हम कुछ कहे। मतलब तू आग लगाओ, तो तोसे हम कहे रहे, बिना तोहरे कहे उस जान ही। अरे का तो सुन ले, तू चाची ऐसे आज कैसे कहत रहो, तोहरे बूढ़ा ऐसे कहत रही नहीं। अब बतावा, यही होत है ऐसे। यही बिना तो तू भड़की घूमत गया, इनसे कहे इनके पानी ना पचा तो तोसी कह दी। और जवन करे है, कहा न जाए। हम बहुत बड़ी गलती कर दे ही भगवान, और लेकिन जो नरकवा मचा दे, ओकर तोकर ना दिखा। चार दिन के आएगी, तोकर नरकवा दिखात बाटे। हाँ, चार दिन बिना तू जाके घूमत, उनका बाहर बटोर दे, तू बाहर देख। नहीं, चार दिन बिना आई है तो का करिए? अच्छा, तू जनी लड़ा ना, मगर ना हमसे के कुछ कहिस ना, तू हमसे बताऊ, सब इनसे हम समझौती रहे, मगर ये तो भाई हमारे से ऊपर से हमारे इनसे ऊपर इल्जाम लगा। दिल का हाल तो उसी कहे, तू कहा कि हो बताई, बिना तोहरे सबको बताए कैसे हो जानी? हम तो उसी ये कहना, हम आते इनको समझाओ। इहू बात इहू कहती, इहू बात इहू कहती, कर दिया तू। ऐसन कौनो बात ना बा, ठीक बा, हम तोका समझौती रहे, मगर तू कहत बाटे, हमरे बूढ़ा एस बाटे, हमरे बूढ़ा बहुत लड़ंकी बाटे, बहुत चोट्टिन बाटे, तो हम का करी? लेकिन एका बतावा, कहीं ई सब कुछ पल्ला पार ना पाए सकती, चाहे जवन हो जाए, अगर काहे रही तो रही है, ना जब इन झोटी के पकड़ घेरा करा बहू ना, नहीं चले जाए, उनके भतरे चले जाए। समझू, अगर हमें बिटियन के देख के गंधाई ना, एक दिन के मारे ठीक हो जाए। तो हाँ, तो 2 दिन में चली जाइए, हम ये बता देते हैं। जय दिन जिया, तय दिन यहीं रही हैं, कुछ कहीं ना सकतू। हमरे मारे देखी, हमरे उठे सारे पाँव हम बताई थी। हम जाए अब देखी, हाँ, देखी। चलो तो हाँ, ये देखब हम, बहुत अपना नवाबिन भाई हैं। अरे मोरे माई रे, सास पतोहिए जोन एस लड़त बाटी, एस लड़त बाटी, के इनसे दू जने से नीक तो हमारे बूढ़ा बाटिन। चली गई। चली गई, हम ऑटो उठा के जाती। सब कावला के आवत कोट। आवा लेहे जाते, कह दे, सास पतोह में झगड़ा भइन बा, उन्हें रखे नहीं आता। बताओ, अब एका सब केहू के ना देखाए, ई हमइन के देखाए बस, कि हमइन करी बस, बोले बिना कह दे तो बस सुनावत रही हमइन का कि लाओ छारे बांधी, घाम लागत बाटे। अच्छा, ई बतावा, हम ऑटो का करू लाइसी? के समावट? जो खटिया पे डाले रही। हम तो देखे ना, अमावट ना ना, ही ना देखे रहू, तो है ना, जब हम लड़त रहू, तो देखे रहे, तोहरे गुना के खोए ना। अच्छा, ई बतावा हमका, अबे तक तो बदनाम रहे बुराई ओथा से। अब चोट्टिना, मतलब, चोरी लगा दे तो का होई गयो तू? शैतान खाई गयो? मतलब, दूसर के ले जा, तब हम क्यों ना ले गए? तुम्हें ले गए, हम लाग दे दू बस। चल के देखाओ, कहाँ लाग रखे ले जा, तो ताक धै दे वो। कहाँ ताक धै देबे? इतना अमावट बिना हम मरिन जाते हैं। नहीं ले, नहीं, बहुत आजाद बाटे। आमे बिना मरिन जाते हैं, अमावट देखते और तो है, मूड़ पिरात रहा हो गयो। बताओ, नहीं, जोन दू जनी आए हुए, लाइक रख ले हैं कि चले लड़ा दी, हो जाइए झगड़ा। दू जनी के हमका दे के होए तो हम खुदे दे देबे, समझू? हाँ। एक ना चोराए के ना देबे, जो मतलब हमसे एक डायरेक्ट कहत या और उनसे हाँ, पूछो। वो जब लेहे ना आए ना तो उनका सबको ना कहबे, तू लेहे यहाँ और तू इज्जत से लग दे। अच्छा, बताओ, देखू हमका। देखे ना, लेकिन तू देखे तो तुहिन लाऊ। चला, हम ले ले, अब देबो ना करब, जो पाऊ वो ले ले। झोटिया पकड़ के घेराए के मारब। हाँ, तू मार के देखाओ। अभी तक तो हमहू ना उगरत रहे, लेकिन अब हमहू देखा दे, सबक सिखा दे वैसे। सिखाए बात। हम जब चल चल के मम्मी, हम जात ही अपने घरे। का भा, काहे का? नाहीं, सबके मुँह फूलत है, का करी? आ, फूला रहता है, फूला रहा, एमा का हुआ है? नाहीं, बाद में सास पतोह एक होइ जाबू भैया, बिटियन होइ जाए ज्यादा। वो देखत है, जिस तरह बोलत है, वो अच्छा लागत है, हम जात अपने घरे। एक मिनट रुका। का भाई? हमार बैगिया काहे लेती है? कुछ देखा। अब तू झरत के लेके है, कहू कथो के है? बतावा ले, अमावट हियाँ धरा, चोरी हम पे लागत है। एका हम देहे ही लइ जाए बिने, चली जा बतावा। ओका धरा मुर्गा, ना। अच्छा, अबे तक तो कहत रहू चोरी होइ गया हमार अमावटवा। अमवा चोरी भा बाटे, ना भा बाटे का हम। अच्छा। इतना बोलत। चोर पकड़ा गए तो अब कहत या अमावटवा हम देहे चोर रहे। ओका हम देहे कौन दिन बा को चोरी ना कहते, चली यहाँ बतावा। आप कैसे ढकबे करा, काहे से कहबे करा? तो जुहाई ना कौनो चीज का, 10 रुपया बिदाई दे दी, अगर जौन चीज हम अब जै दिन जियब तै दिन दे। उहे छनछना, समझू? और जौन चोराए है, तो ओका चोराए। चला, अब जौन एका ले ले है ना, जौन एक और डावा है ना, अब आँखिन देख के पाई जाऊ, बताओ। देख, दो तीन दफा तो हो जाबू। हाँ, तो देख, दिखाओ, तब बताओ। बताओ, एक बार, हम कान के हाथ। दाई दी उनका चोर, हाँ, चोरी हमका लगावत। जा, उनका छनछना, जा, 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 मुँह लगा। नहीं, हम जाब, हम यहाँ रहब थोड़ी ना। नहीं, रह जाओ, वो छनछना, छनछना, डर के मारा का करू, भाग होते रहबू। ना ले जाओ, घर जा, घरे। ले जा, ले जा, ले जा। हुआँ रहे बूढ़ा चनचना, हियाँ आए थे चनचना। उनका चनचना है। अब बूढ़ा तो जन्मदिन।